चला। हाँ, चला। माने ना जल्दी, ओहमे गुणवा गणित लगा, चाहे जैसे ओका सारे के बनावे के बा। कुल करम कइ के मनाए के उनका लिया के चलब। का रे आवत है? अबे जल्दी से, दुई झाल अवर लेता हूँ, हाँ, जल्दी से भाई। देखते इतनी तेज बदरी भई बाटे, कुल भूसा भीज जाए बरसे तो। चूतिया सारे का जन क्या के। का काका, नेवतो खाए चलता है? कहाँ नेवता खाए चले के भैया? अरे तोहें पता ही नहीं आनी है। देवराजपुर बरम बाबा का स्थानवा पे विशाल भंडारा बा। राजेश उपाध्याय जी बहुत बड़ा भंडारा केहेन, चलतन प्रसाद लेहे आई। देखा भैया, हमका नेवता ओता नाहीं मिले, हम पूरी खाए न जाब। अरे राजू, भंडारा में नेवता ना देख जात, चला प्रसाद ले, बाबा का आशीर्वाद ले। बात तो सही है। देखा भैया, हम जितना भूसा भरे ही देखा था झाल हमार, जब तक एका हम घर में धइ न लेब, तब तक भाई हम कतौ न जाब। हमका परेशान जिन करा, समझा कि अरे नहीं? राजू, कुल हमरा खेतवा में परा बा, उठवाए के न ले जाबा एक्कौ। जानता है, बिहान आया, हमहू तोहू ढोइ जाए प्रेम से बोल बतलाए के। बदरी भे बा त का करी, बाबा के प्रसाद छोड़ देई? राजू, रच के बुनिया आई देत, हमार कुल भूसा सर जाए, हम कौनो किरिया के न हो भाई, जाना है। जहाँ जाता तू सब मर गया, हम न जा पूरी खाए। अरे काका, लखनऊ से कारीगर आई हैं। राजू, चाहे लखनऊ से आए हों, चाहे कानपुर से, जाना है, हम चल न पाए। देखा था कितनी तेज बदरी भई बा, रच के बरस देत, हमार कुल भूसा सर जाए। न चलबे? हम तोसी बताई दे, ना चलब तो ना चलब, जाना है। अबे मुख्य चीज वो तोसी बताउबे नहीं आके। कहो भैया। गजरी के हेलुआ इतनी बड़ी बड़ी दोनिया में भर भर देत है। गजरी के हेलुआ इतनी बड़ी बड़ी दोनिया में देता है? हाँ, पतवा वाली जौन पहले ना आवत रही, वही दोनियों में भर भर देत है काका। सही में? और का? पूरी दोनिया भर भर देता है? हाँ काका। अरे भैया, तब हमका लिया चल, भूसा फूसा जाए भाड़ में। नंबर 1 गजरी के हेलुआ का आनंद ला आवा। अरे चल भैया, चल। आवा राजू। जा, जा।